ए मझिला, मझिला, सुना, एक काम करा, कुछ करत अहा का? नाही, सुना, हमार सुन ले पहिले, तब जौन करत हो तौन किहो। अबहीं पहिले हमार बात सुना। अरे बहिनी, सुन ल्या, तब जौन है अपने काम में जुटी रहा। और हर वक्त देखा, ई तोहार उमर ना है कि हर वक्त तू फोन में बाझी रहा, वीडियो देखत रहा और ई सब करत रहा। कुछ जरूरी काम होत है। एक काम करा, आज नेवता वाली डायरी बिट्टी के बियाहे वाली निकाल ल्या और देखे का है कि रामधन चाचा का का दिहे हैं, वही हिसाब से अपने सब दीन जाए। समझू, ई सब काम पहिले कइ ला, नाई जब उनके परि जाए, हुआँ सज संवर के चला जाए कि हियाँ अपने सब बैठ के डायरी देखा जाए। ई काम कइ ला, पहिले हेरि ला कहाँ धरी रही है, तोहरे का देहे रहन, हमें जहाँ तक याद है पूरा, तुहिन उ डायरी धरे रहू नेवता वाली, और देख ला का हुआँ देहे हैं, का लिहे हैं, का कैसे कहे हैं। हाँ जिज्जी, हाँ, सुनेन हम। और रुका तनी के इहे वीडियो ना 10 मिनट का है, देख ले तब हेरी। और देख लेबे का कैसे है, या तुमका देखे का है कि हमहीं पढ़ के आपन देख लेबे। हम तो बहुत परेशान है कि डायरी यादव ना आत, रतिया हमहू सोचत रहने कि मिल जाए डायरिया तो हमार सबके काम बन जात है। हमहू जौन है परेशानी है, एक बार कहूँ अगर 5 रुपया दिहे हुए हम सब 10 दई आई। वह एक धोती दिहे हुए, झाबा दिहे हुए कि ना दिहे हुए, हम सब झाबा वाबा दई आई, मर मीठा दई आई। तो एका बिना देखे तो हमहू ना देबे खैर, लेकिन जौन है परेशान है हमहू, ये वीडियो ना खत्म हो जाए तो हम हेरे में बाझी। अबहीं तब छुट्टी पाएन है बर्तन सर्तन मांज के, अबहीं तक वो है बर्तन इनका इंतजार, बर्तन फर्तन में लाग रहन जिज्जी, बैठी ना आए रहने। अरे तनी के मनोरंजनो जरूरी है जिज्जी, जानती है ना, नाहीं तो दिन भर कामे कामे मूड खराब हो जात है। तनी के देख के अब्बे हेरी थी जिज्जी। देखा टाला ना, ई काम जरूरी है, वीडियो वहीं पॉज कइ दा, रोक दा, वीडियो बादो में देख सकत हू बहिनी, अस ना वीडियो पीछे सिरियाए जा। लड़कन बच्चन का ध्यान द्या, ज्यादा वीडियो वीडियो देखे जानती हैं, आँखी का नुकसान होत है, दुनिया भर के कचड़ पचड़ देखत हू, दिमाग में वह चलत है। बहुत सोच समझ के घर चलाई थी, तब गाँव में तारीफ होत है कि देवरान जेठान में टुन्न पुन्न नाई होत है। बहुत कुछ धीरा गंभीरा से बहुत बर्दाश्त तोहरो करी थी, तू हमरो करत हो। एक हाथे ताली नाई बाजत है, मझिला, समझत अहा ना। और एका माना बात का जौन है, तुरंत डायरी हेरा और हेर के लई आवा, हमहू देखब अपने आँखी से का दिही, का नाई दिही। हम ऐसे ना लुटाई देब घर कि अब हमार बूढ़ा नाई है तो हम घर लुटाई दे, ऐसा कौनो नाई ना। जौन दिहे होइहैं, वो से 5 रुपया कमाई देब, दू चीज कमाई देब, ज्यादा नाई दे वाली है। ये जौन बहुत अपना समझदार बनी यहाँ। आवा गौनैया याद कइ लीन जाए, आवा। आइ गएन जिज्जी, आइ गएन, बंद कइ देहेन, जौन कहा थी उहे मान ले थी हम। जाई देखी बक्सिया खोली, देखी बक्सिया में होए तो मिल जाए। हम का कही जिज्जी, ई लड़िका से हम बहुत परेशान है। ई दोना गाड़ा ना जौन चीज कहूँ छुपाए के धरे रहा, सब डायरी के पन्ना, कापी के पन्ना चीरे डारत है। हम ये दोना गाड़े से बहुत परेशान है। ये लड़िका ना दिन रात हमें परेशान किया जिज्जी। आप तुहें का बताए दे कि का का हम एसे छुपावत फिरी थी। बिस्कुट, नमकीन, टाफी तो जौन जितना ही चोराए रहत उतना चोरा चोरा खावे करत है। यह मई हमें बहुत तंग किहे बाटे जिज्जी, अब्बे हम हेरे आई थी लेके। लड़िका तंग किहे बा कुछ जिज्जी, ई मूस घूस बहुत तंग किहे है। मुसवा बहुत ज्यादा, हमें तो ई डर लागत है कहूँ मुसवा न चोरा लइगा हो, अगर गलती से हम बक्सिया में धरे का भुलाई गए होई। हम बहुत परेशान है, याद हमें कुछ रहत ना, यह घर के टेंशन में सब भुलाए जाई थी। हे बहिनी, डायरिया हेर ला, लेकिन लड़कवा का ना सरापा। लड़कवा हमार इतना जीव के आँखी के पुतरी है, जीव के परान है हमार। लड़कवा ना सरापा, दुई चीज ज्यादा चली जाए तो चली जाए, लड़कवा पर ना तेहा देखावा बहिनी। लड़का रहे तो सब कुछ है, यह नेवता हकारी परत रहे, समझियो ना। हम तोहका बार बार समझाएन कि तू लड़कन का ना सरापा करा, लेकिन तोहारी आदत ही ना जात ही। यह गुस्सा तोहार जौन है ना, तुम्हें परेशान करे आगे, और तू ना जान। अच्छा, ले आवा डायरिया, फिर मिल गए होए तो। ए जीजी, हमहू ना सरापा चाहित, लेकिन जीव के जरे सब कुछ होत है। जब कौनो जरूरी काम परत है, तब ये जौन है, हमार सामाने गायब कर देत है, यही ले मिल गए जीजी, ले देख। रामधन चाचा वाला पन्ना उल्टा वही का देखे है, और ई पूरी डायरी इतनी मोटी है, कितना देखा जाए, का का दिहे हैं, का का लिहे हैं, उन्हीं वाला लावा देखा जाए, उन्हीं के सोचा समझा जाए, नाही बूढ़ा अइहैं ना, एक्को कबहूँ हुज्जत आपन छोड़िहैं ना, और उहै डायरिन देख के देख है। आज इतना ही, कल अगले वीडियो मा आप सब देखिए का।